नैया, कहूँ गरई मछरी नहीं मिली? बड़ा मन कहत है गरई मछरी खाए के लिए दखिनहिया। झिनकुआ बप्पा से आज 4-5 दिन से कही थी कि जाओ बजरिया में की ले आओ गरई मछरी, सुनते नहीं हैं। दखिनहा कहूँ मिले तो बताए दे, तनी भाई खरीद के खाए ली, चाहे दुइये ठो पाए जाए तो खाए ली, बड़ा मन कहत है। अरे बड़की जिज्जी, तोहर गरई मछरी खाए मन कहत है? काहे नहीं तू कहिया बताई हमसे? बताए होते तो कहिया कुल वह टोलवा के आदमी बहुत मारे हैं, एक ठो गड़हा सुखवाए रहे, बहुत मारे हैं मछरी, और ज्यादा गिरइये मिलल ही ना बड़की जिज्जी। अरे तू सही कहत थी दखिनहा बहिनी, हम तो पते नहीं पाए, तनिको जान पाए होई तो हम जाई चाहे पैसा देके तुरंते लीत, लेकिन लीत। अरे झिनकू बप्पा के भेज नहीं देती बड़की जिज्जी, जाए कोई बजरिया उनकी खरीद लावे, ज्यादा महंगा नहीं रहत हिन बड़की जिज्जी, 50-55 रुपया किलो रहत हिन गिरइये मछरिये। जाइत है आज गिरई मछरी फ्राई करवाए के, और संझक चिखना हमार हुई जाई। एक शीशी दारू लइबा और बल भर पियब और खाब। इतना मछरिया कुल फ्राई कराई आज। अरे आज संझक व्यवस्था हमार होई जाए। अरे ये बड़की जिज्जी, ओ पिछवा देखो, सुखे भैया मारी गिरई मछरी लेके जात हैं। ले लो दू ठो तीन ठो उन्हीं के। सुखे भैया से मांग लियो। अरे सही कहत बाटी। दखिनहा बहिनी, सुखे मारी के मछरी गिरई लेके जात हैं। अरे ये सुखे भैया, कहाँ गिरैया मछरिया मारे हो? हमें बताए दियो और वहाँ बाटी। नहीं तो एक काम करो, अपने ही की दे दो हमें। जौन तू कहबो, जौन पैसा दे दो तुम्हें। देखो मोटका भौजी, यथमा में कि हम केहू के नहीं दियब। बहुत मेहनत से मारे है, आज हमार चिखनक व्यवस्था होइ गए है ना मोटका भौजी। अरे भला भाई, बड़की जिज्जी बहुत मन कहत है, खाए दे नहीं दे तो थोड़े चिखना बिना इतना मरल जात हो। अरे एक दिन ना दारू पियो तो नहीं चले तहार। अरे अथवा में कि हम केहू के एक दाना नहीं दियब। अच्छा, कहाँ से मारे हो सुखे भैया? तू वहाँ जाई तो मिल गई है। पैसा लिहे जाई थे तो दे दिया, तो मोला दे दिया था मैं। अरे वहाँ जाए कोनो फायदा नहीं है मोटकी भौजी, वहाँ कुछ नहीं पैबू। वहाँ दुई आदमी रहल गया, एक ठो गड्ढा देखल गया, वो लुचि ढारल गया, तब पावा गया है अपना वो आदमी लिहिस, इतना हम लिहन। अब वो अपने घरे पहुँचत होई, वहाँ जाए कुछ फायदा नहीं है, कुछ पैबू नहीं मोटकी भौजी। अरे सुखे भैया, थोड़े दे दो, बड़ा मन कहत है, मुँह में पानी आई गया सुखे भैया। अभिन के दखिनहा से बतवात रहे कि कहूँ गिरई मछली मिल जाती खाए, बड़ा मन कहत है। और तू मार के लेके जात, थोड़े दे दो सुखे भैया, ना मना ललचुआओ। अरे हम एथवा में कि एक दाना नहीं केहू के दियब, लई जाई था आज एकर फ्राई कराइब, अब बल भर खाब, अब बल भर पियब।